घूमे बाजार जब जायो, बलम गोलगप्पा ले आयो। घूमे बाजार जब जायो, बलम गोलगप्पा ले आयो। हमरी बात न भुलायो, बलम गोलगप्पा ले आयो। हमरी बात न भुलायो, बलम गोलगप्पा ले आयो। गोलगप्पा ले आयो, गोलगप्पा ले आयो। घूमे बाजार जब जायो, सजन गोलगप्पा ले आयो। गोलगप्पा ले आयो, गोलगप्पा ले आयो। घूमे बाजार जब जायो, बलम गोलगप्पा ले आयो। समोसा न लाया, जलेबी न लाया। समोसा न लाया, जलेबी न लाया। समोसा न लायो, जलेबी न लायो। खट्टी मीठी चटनी तू लायो, बलम गोलगप्पा ले आयो। खट्टी मीठी चटनी ले आयो, बलम गोलगप्पा ले आयो। संझा का बाजार चले जायो, बलम गोलगप्पा ले आयो। संझा का बाजार चले जायो, सजना गोलगप्पा ले आयो। कई दिन से बिगड़ल है मनवा हमार हो, कई दिन से बिगड़ल है मनवा हमार हो। हाँ, कई दिन से बिगड़ल है मनवा हमार हो। हमका चटोर जिभ ना जाना, बलम गोलगप्पा ले आयो। हमका चटोर नहीं जानियो, बलम गोलगप्पा ले आयो। हाँ, हमका चटोर नहीं जानियो, बलम गोलगप्पा ले आयो। घूमे बाजार जब जायो, बलम गोलगप्पा ले आयो। संझा का बाजार जब जायो, बलम गोलगप्पा ले आयो। हमरी बात न भुलायो, बलम गोलगप्पा ले आयो। अरे भौजी बड़कई, कुछ गड़बड़ होइगा का? अरे भक, मजाक करत देवर हमार, शर्म नहीं आवत है। अरे भैया, अब हमार पतवाह आवे लागे, अब का गड़बड़ होई? अरे बड़कई जिज्जी, पतवाह आवे लागी त का भा गड़बड़? करम कतनी ब्यार लागत है। अरे जा तुम पंचे मजाक खिल्ली उड़ाए हो, शर्म नहीं आवत। अरे हाँ मोटकनी, एहमा कौन शर्म के बात है? अरे सही तो कहत हमार भइवा। अरे बड़कई जिज्जी लियो, अब बड़कउओ मजाक करिया डारत। ए जा झिनकू के बप्पा तमहू, जौन मजाक कर लियात है, नहीं तो अब कौन हुआ गड़बड़ मामिला होई है उमिरी मा। वैसे बड़कई भौजी गाना तुम्हार बहुत नीक रहा, जब बाजार चले जाए तो गोलगप्पा ले आयो, का बड़कई भौजी? अरे चलो ध्यान रखा जाए, हम पंचे जब ले रहा जाई भाई, गोलगप्पा लाए लाए खवाई दीन जाई। अरे भैया, यह तो गाना आए रहा खैर, अब गोलगप्पा तो हमार फेवरेट है ये है, आप लोग जनते हो। अरे बड़कई जिज्जी, वो अम्मा कहिन ना है कि जौन है कि हुआँ टिकान लिखाया तो तीनी जनन की तरफ से 1-1000 रुपया लिखाई दियो, काहे से कि चाउर दाल पिसान तो कुछ लावा नहीं गया है, टठिया डेलवा बर्तन कंघा शीशा और रुमाल लावा गवा है, तो का करा जाई? तीनी जने फिर कतने कतने लिखाई दीन जाई? अरे कतने कतने का, जेबन में जतने जतने रुपया हुआ जौने जौनन के पास वही हिसाबन से अपने अपने लिखाई दिहो। का झिनकू के बप्पा, सही कही त ना? अरे तुमहू जतने लिखावे क होई लिखाई दिहो। अरे जतने जतने जइका जइका लिखावे क होई लिखाई दिहो, तुम पंचन के बम्बइन के कमाई है भैया, आ हम मेहनत मजूरी करके हियाँ लाई थे एक एक, तो हम अपने हिसाब से लिखौबे 21 रुपया। भक्को झिनकुआ का बप्पा, यही में हमरे फिर गुस्सा लागत है। यानी 21 रुपया, 21 रुपया कहूँ आजकल दीन जात ही? कैसे सहूरे नहीं निया नहीं तब। अतना दुनिया द्याखत ही आवत जात, सब कहूँ नेवता पाती करत, फिर हमरे यही में गुस्सा लागत यही बातन में है। जौन तुम्हरे ठोंक ठोंक के, ठोंक ठोंक के कंजूसी भरी रहत, कंजूसी। यही तना दिल्ली गए ना देवर भैया दिल्ली। अरे जौन इनके कंजूसी चढ़ी रही, जौन, अरे दादा पूछो ना। आ हमरे भैया बाबू बहिनी लोग जतने हमरे वीडियो देखत रहे, वही सब कहाँ है? अब का करे देवरऊ, का बतावे, आपो लोग बम्बई में रहत, लेकिन अत्ता कंजूसी नहीं करत। आ झिनकुआ के बाप हमार बहुत कंजूसी करत है, बहुत दिमाग खराब हो जात। बताओ, बताओ ले भला, 21 रुपये, 21 रुपया कहूँ दीन जात है आजकल के जमाने में, हैं? हैं? बिल्कुल अकल में पाथर परी है, पाथर, सहूरे नहीं जैसे है, नहीं तो। अरे मजाक का करी तो वह तो एकदम मुंह फुलाए के एकदम लाल लाल टमाटर की तरह गाल फुलाए के बैठी जात है। अरे मजाक का करे थे, 21 रुपया कौ दीन द्यात है ये आजकल के जमाने में, है नहीं तब समझे कोशिश नहीं करत, कब्बो कब्बो मजाको कर लीन जात है अपनी अपनी मेहरियन से। अरे चल ठीक है, 101 लिखाई द्या भाई। अब ई लोग अपन लिखाई द्या, अपन 51 51, वो 1000 1000, हम लिखाई द्या भाई, जौन है 101, ठीक है ना? अरे बड़कई जिज्जी, तुम टेंशन न लियो, कलुआ का बाप दे दे पैसा, रहे दियो, अपन तीनी जनन का अपन लिखाई द्या भाई हम पंचे, रहे दियो। अरे भौजी, तुम टेंशन ना लियो, हम पंचे लिखाई द्या व्यवहार, ठीक है ना? भैया का परेशान ना करो। देखा, देख लियो, देख लियो झिनकू बप्पा, कुछ सीखो, कुछ सीखो हमरे देवरवन से। हाँ, इतना कंजूसी कूटी कूटी नहीं भरी हमरे देवरवन के। अरे बड़कई जिज्जी, यह तो ना कहो कि कंजूसी नहीं भरी कूटी कूटी के। आए हैं बम्बई से साड़ी लाए हैं, तौन दे दीन अपनी बहिनीवन कइहाँ। हमका पंचन का नहीं जुरी कि हमका पंचन कइहाँ दे दिए, अपनी बहिनीवन का दे दीन। आ जौन रुपयन के गड्डी लाए, वो थमा दीन अम्मा कइहाँ। हमहू पंचन का दीन 1 रुपया। ये ना कहो कंजूसी नहीं भरी, मेरियन के नाम पर कंजूसी भरी, बहिनिन के महतारिन के नाम पर कंजूसी नहीं भरी। हाँ, यह बात तो मंझिलई जिज्जी तुमहू सही कहो, एकदम बहुत बढ़िया, एकदम टाका टाका बात कहो। जौन साड़ी धोती लाए हैं बताओ, आ साड़ी लाए हैं 5-5 हजार की नीट वाली साड़ी, नीट वाली। हमका पंचन का तक जिंदगी में नीट वाली साड़ी नहीं लाए हैं। और लाए के धर दीन अपनी जौन है बहिनिन के हाथे मइहाँ, आ बूढ़ा के हाथे मइहाँ धर दीन सारा रुपया। हमका पंचन का दीन पाँचो 500 नहीं दीन कि लियो, लइ लियो अपने अपने खर्चा पानी कइहाँ। फिर यही मइहाँ गुस्सा लागत बड़कई जिज्जी, कम से कम बड़कऊ कमात तो तुम्हरे हाथे तो धरत है थोड़ा बहुत पैसा। आ ई पंचे लाए के बम्बई से आए कमाए के सब सौंपी दीन बूढ़ा का, सौंपी दीन। बड़ा नीक नहीं करत हैं, नहीं तो इन्हें पंचन के ऊपर हमरे पंचन के गुस्सा लागत फिर। अरे तो यार रुपया दीना अम्मा कइहाँ दीना, रुपया का खइहो का? जब जब जौन खर्चा लागी साड़ी धोती लुगा जौन जौन लिए खोए अपन, आ जौन जौन लिए खोए मांग लीन करो अम्मा से, का अम्मा देती नहीं का? अब ना दिए तो हमसे बताओ, ऐसे कैसे ना दिया है? अम्मा ही उनसे कह दीना कि जौन जौन खर्चा लागे अपन, अपन इनका पंचन का दिया जायो अपन वही मा से। लेकिन अब पुरखा मारी घर की है तो उनका थम्भावे के ना चाहिए पैसा। का वहाँ पूरा पैसा तुमका पंचन का थम्भा दई? अगर तुमका पंचन का थम्भा दई, गाँव समाज का मनई का कही, ये दुलहिनिन का चट्टा है। ए खातिन अम्मा का अबे, जब तक अम्मा जिंदा है भाई, अम्मा का दिया भाई। हाँ, ओके बाद ना रह जइहाँ तो ओके बाद तुम पंचे मीरा मलकिनी बनिहो। हाँ, माने जब तक बुढ़ंचा जिंदा रहे, जब तक हम पंचा जे इतना कमाए कमाए लाओ, आ इतना जौन है कि भीख मांगी उनसे, हाथ फैलाई, 1-1 रुपया खातिन तरसी, मतलब कि कमाए हमार मनसवा, आ 1-1 रुपया मांगे के पड़े हमका। कौन फायदा तुम्हें पंचन के कमाए, कौन फायदा? हैं? है नहीं तब। सब मनई जौन है पूरे गाँव में यहाँ देखित कि सबके मनई जौन है कि हिसबैंड बम्बई कमाए जात ही सबके, आ जौन है कि कमाए कमाए लावत के मेहरियन के हाथे में यहाँ धरत ही, आ मेहरिया सिरजती संवरती है। देखा, एक बात बता दे कलुआ का अम्मा, और जब तक हमार महतारी जिंदा है, जब तक अपनी महतारी के हाथे में यहाँ रुपया धरबे, अब की बात ना रह जाई तो हमार भैया सही कहा था, ना रह जाई तो मैं पंचन के मीरा मालिक हइये हो फिर। हाँ, महतारी के आगे जौन है कि हम पंचे अबे कुछु नाहीं, कुछु। जब तक हमार महतारी कही, वतने करबे। अबे महतारी के अबे परमिशन पे ही हम चलित है, समझे कि नहीं? हाँ, ज्यादा उड़े के जरूरत नहीं ना। अरे बाप रे, भैया बहिनी हो रे, यह तब लड़ाईवा बढ़ता ही जाता, बढ़ता ही जाता, भैया बहिनी हो रे। अब हमहिन का शांत करावे परी। तीनों मेहरियन के इनके गाल सबन के फूले हैं, और गाल जैसे चमकत है लाल लाल टमाटर। और जब तक इनका शांत न करउबे, शांत न करउबे, यही तना गोलगप्पा हस मुँह फुलाए के पहुँची हैं, जाए हमरे मौसी खिया नेवते मइहाँ। तब इनका जौन है कि शांत करावे के परी बहिनी होरी। अच्छा चलो ठीक है, चुपा रहो, लड़त ना जाओ। अब लड़त ना जाओ बे, देखा तुमका पंचन कहीं चाट, गोलगप्पा, चाउमीन, सब चीज हुआँ होटल है, हुआँ राम बरन के, चला हुआँ खवाई दई, चला तुमका पंचन का। अब बढ़िया पेट फुल कर लिया तो चला मौसी खिया, ताकि हुआँ जाके तुम्हारा पंचन का भूख ना लागे, भूख। नहीं रह दिया तुम चाट, चाउमीन आ समोसा, गोलगप्पा खवावे कहिया। हमार पंचन का पेट भरिगा पेट, ऐसा ना तुम्हारे पंचन के बतने मइहाँ पेट भरिगा, तो का करबा खाए के? अरे यार, मामिला तो कुछ ठिकाई नहीं रहा, गड़बड़ाई गवा जानो मामिला ज्यादा ही। अब का कही? अरे यार, कौनो गाना सुझाओ यार आप लोग, भैया हो रे, कौनो गाना वाना सुझाओ तो जौन है कि गाय के थोड़ा शांत वांत कराई मेहरियन कहिया। आ एक बात आऊ कहे दे पिंकीवा का बापा, अब की जब बम्बई जाया ना, तो जाए के पहिले बुढ़ंचा कहिया, बुढ़ंचा को समझाए बुझाए के जायो, जौन हमका गोरा का, गोरा का, ललगुट्टा, ललगुट्टा, जुल्फाहा, जुल्फाहा, लोले लाल की नानी, ई जौन वराड़ा प्रयोग करती है ना, ई सब ना कहवा करे हमका पंचन का। हाँ, बहुरिया आहिन, उनकी पतोहिया आहिन, तो दुलहिन कह के पुकारे, आ या आऊ कुछ कहे, बड़का छोटका मंझिला कहे, मगर जब उनके मुँह से निकरी, सूधे कौनो बात ना निकरी। गोरका, जुलफ्फा, लोले लाल की नानी, यही तना अब गारी दई के, धई गारी दई के बात करिहैं। उनका समझाए के जाए अपनी महतारा कहिया। चुप्पे बैठी रहा, चुप्पे बैठी रहा, ज्यादा चंचन चंचन ना करा, नहीं ऐठे उतार दिया, हो जाई तमाने उतार, चले जाबा अकेले। हाँ। तमहू कलुआ का बाप, तमहू यहाँ बात, जौन मंझलाई जिज्जी कहिन यहै बात लागू तुमहू करो। हाँ, हमहू कहीं हमेशा घुघुटाही घुघुटाही कहा करती, जब देखो जब घुघुटाही घुघुटाही। अब बिना गारी के धई गारी के बात नहीं करती। कौनो काम बतावे क है, घुघुटाही घुघुटाही लगाए रहिहैं। अब कह दिया सूधे बात करा करें, छोटका छोटका कहा करें हमका, हाँ, समझाए बुझाए के अपनी महतारी का जाए अब की। तो दुई बात मान लिया, हमरी अम्मा कहि देती तो ओका सहे सुने का शक्ति डारो, बड़े बुजुर्ग आही घर मा, कहि देते तो का होइ जात है, तुम्हार कुछ कटि जात है का? ओ देखा, मतलब महतारी कुछ कहि दिए, गरियावे चाहे जौन कहि दिए, मतलब वही के बात सब माफ है। हम पंचे जैसे फरहा ही न फरहा, जब देखो जब बजाई दियो, है नहीं तब जैसे हुआँ आँधी के पारी होई के आयन। हमरी महतारी बाप हमका पंचन का बियाहिन, पठाइन, शादी बियाह करिन, ऐसे नहीं चली आन भागी के। इज्जत से, मान सम्मान से आन, तो इज्जत से वही तना रखा करे हमका पंचन का। पूरे घर का काम धंधा करी, हार करी, बाहर करी, नंदिया लोग औती 6-6 महीना बैठ के उनका बनाए बनाए खवाई, तो इज्जत से बात करा करे हमसे पंचे, इज्जत से। अरे दादा रे दादा, यह तो बहुतै मामिला गंभीर होत जात है। अब एका कसक रोकी लड़ाई, सारी रत्ता का मजा किरकिरा कर दिहिन तो सब। जाना हमार साइकिलिया पंचर होइगे का वा मोटकी? कहूँ घूमे जाई कहूँ, तुम्हार साइकिल जरूर पंचर होत है, या नहीं कि जौन है वैका हवा टेर टूप बदला के जौन है कि हवा डारी वारी के चले वही मा। कहूँ जाब इनके साइकिल जरूर पंचर होइ जाए। एक तो हमका साइकिल से लई जात ही, हमार इज्जत ऐसे डोन करवाई दियात ही। आ सब कहू बेक से जात है, आ कहू स्कूटी से जात है, हमका साइकिल से लई जइहैं। इज्जत तो यही में डोन होइ जात है, ऊपर से पंचर कर करके रखवाई दिया है गली न मइहाँ। अरे तो यार, हम जानी बूझ के थोड़ा पंचर करवाई थे, कहूँ कील वील कांटा वांटा घुसि गा होई, वही पंचर होइ गए। चला अब तुम खींच के लइके चला, पंचर होई तब उतारा बना हम। हाँ, चाहे जौन होइ जा, हम उतारा बना। हम अतने वैसे सजेन संवरेन, अकाली गएन भौंहे सीट करावे, ब्यूटी पार्लर गएन, हुआँ सब चमकाएन गाल, आ उतरब तो धूल मिट्टी हमरे सब नीचे लागी जाई। हम उतरबे ना, आ हमका इतना लइके खींच के चलो। हाँ, जौन साइकिल से आए, कहते रहन सुखिया भैया के बेक मांगी लियो, तो तुमहू स्प्लेंडर से मांगी के तुमहू चले जातू स्प्लेंडर लइके। लेकिन नहीं, हमका साइकिल से घुमावे के तुम्हार शौक लागत है, शौक है ना, तो जौन सजेन संवरेन है ना, तो अब जौन हम उतरबे ना, समझ लिहो। हाँ, नहीं हमार सब फीसा ना सब मेकअप बेकार होइ जाई। ये रत्ता में एक तो ऐसन धूल मिट्टी भरी पड़ी है। हाँ, तो हम उतरबे ना, पंचर होइ गा तो होइ गा, ऐसा ना लइके चलो खींची खांची के। हाँ?